तो भैया, सूजा है का? सूजा? अरे सूजा तो है, यहाँ कौनो किसान है, जान दिया, गेहूं हमरे खूब भा है। पता नहीं, बैठे दवाई ना करा सकता है। अरे वो सूजा ना, जैसे पिए वाला सूजा कहा कि तू भौजी मजाक करा तू। कैसे चलू भौजी? ये तो बहुत मजाक करत है सबसे ना। अरे भौजी, मजाक नहीं मजाक करी। हम करत रहे हैं। मजाक तो हाँ। मजाक करत रहू। हाँ, हम कहे मजाक तो बहुत करत है। डेरवा दू भौजी, और बतावा कैसे चलू? ठीक है। कैसे चलू भौजी? कहे है कि एक सवाल तोसे पूछवइया है। सवाल? हाँ। अरे भौजी, हम सवाले के जवाबवे देत है ना, हाँ? दे, दसहन दे, ग्रहण दे, बरहन दे, बीए तक तो जवाबवे, सवालवे, तोरे जवाबवे सब उत्तरवे लिखे। चला ठीक है, कहे गर्मी बहुत जोर है बाबा। अरे तो बैठ जा तो पूछा, गर्मी में का कहती है? बड़ा जोर हवा चला थे ना। एक जान नहीं पाऊ। नहीं। यही गर्मी में लगन, बियाह, शादी सब परा है। अब वहीं जाबू, पसीना भीज जाबू, कपड़ा खराब हो जाई। यही बिना भगवान भाई के बनवा, हम करते तो जोरे जोरे ना, तो जाना हम में चल रहे, पसीना कम होए, नेवता हकारी कह दिया। तो बरसात में बड़ा धीम चलत है, ठंडी में ना बहुत कम हवा चलत है। बरसात में धीमे बिना चलत है। एक तो जब हवा चले तो पनिया कैसे बरसे, उससे वैसे बटोरे चला जाए धरती में। और रही बात सुना, ठंडी में, ठंडी में जौन सूरज भगवान है, वो खमुआ खोलत है। अगर हम वायुदेव अगर मार देंगे तो जड़ाए न जाइए। फरवरी 4-5 दिन बाद में उन्हें सबको ठंडा जाई। यही बिना अटे। अच्छा, सुने हैं तू बहुत सवाल का जवाब। अरे, जिला टॉप है, चाहे जौन पूछा भौजी।